बड़का पापा, हम जाइत है अब कामे पर। अब तुहू का खवाए पियाए, दवाई वाई खवाए दिए ही, आराम से सूत्यो, जाग्यो ना कि टुकुर टुकुर ताकी। मलकिन, हमें बिल्कुल भी अच्छा नाहीं लागत है। ऐसा लागत बा कि कितना जल्दी हम ठिकाए जाई और काम धंधा अपन पकड़ ली, आ तू घर में आराम करो। पेट से है 4 महीना का, आ यह धारा में होए के बावजूद भी तू घर घर जातू काम करे, हमें अच्छा नाहीं लागत बा, बहुत बुरा लागत बा मलकिन हो तोरे लिए। ए जी, लेकिन हमें बहुत अच्छा लागत बा, तू टेंशन ना लियो, हम एकदम ठीक है, ठीक है, ठीक है, हमार टेंशन ना लियो। नीक सुख होता तो हम खुदे न जातन, मजबूरी में जाइत है ना। अब गोड़ ओड़ तहार सही होइ जाई, तब ओकरे बाद में चले फिरे लगबो, अपन काम धंधा पकड़ लेबो, तो हम फिर अपने घर में अपने बाल बच्चन के संगरी रहबे, हैं? हमें अच्छा लागत है का अपन परिवार छोड़ के घर घर झाड़ू पोछा बर्तन खाना करी? इतना बड़ा एक्सीडेंट होइ गया, भगवान का लाख लाख शुक्र है कि तू बच तो गयो, अपने परिवार में है तो 2-4 महीना, 10 महीना में ठिकाई जाबो, हैं? ऑपरेशन भय बाटे इतना बड़ा गोड़े के, तो ठिकाई जाबो ना, ठिकाई जाए, ओकरे बाद में फिर अपन काम धंधा पकड़ लिहो, फिर हम घरे बैठब और अपना काम करेव। टेंशन ना लियो हमार, हम एकदम ठीक ठाक है। ठीक है मलकिन, भगवान से मनाओ जल्दी से हम अपने पैर पे फिर से खड़ा होइ जाई और काम धंधा करे लागी। जानो फिर अपने परिवार में तू रहो। ये जौन काम करत बाटू ना, हमें ना अच्छा लागत है। भगवान से दिनों रात मनाइत है, टेंशन ना लियो। अब लड़के दोनों स्कूले से अइहैं, कहि दियो ड्रेस व्रेस बदल के खाना वाना खाइ लिहैं, मस्ती ना करिहैं। मम्मी अब संझा का आ जइहैं, ठीक है? ठीक है मलकिन। हाँ बहिनी, पेटवा जियाए के लिए तो कुछ ना कुछ करही के पड़ी ना। और जब कमाए वाला हमार आदमी आए, गिर गइन, हैं, खटिया पड़ गइन, तो हमही का अपन घर चलावे के पड़ी ना, चाहे जैसे। तो घर घर झाड़ू पोछा बर्तन करीत है, हाँ, अपन परिवार चलावे के लिए तो कौन बुराई करीत है। चली जाए जल्दी से, नहीं तो चिल्लइहैं सब कि लेट काहे आवत ही। मालकिन, ये आपका खाना लियो, खाई लिया। तोहरे आदमी का नाम बा बनवारी? हाँ मालकिन, उहे नाम बाटे जौन आप लियत ही। अच्छा अच्छा, ई बताओ बनवारी के दुलहिन कि तुहू सुनत है पेट से है, तो कथवा महीना चलत बाटे तोहार? मालकिन, चौथा महीना चलत बाटे, चौथा लाग गया है। तो तब पहले लड़के लड़के हैं कि पहला हुआ तोहार? नाहीं मालकिन, हमरे दुइ ठो बेटवे हैं न, ई तीसरा हुआ है। अरे जब दुइ ठो तोहरे भगवान बेटवा दिए हैं मुँह का मांगा, तो फिर तीसरा नंबर का लगाई लिहू दादा? अरे मालकिन, उ का है ना कि हमरे जौन चंगू मंगू के पापा हैं ना, उन्हें बिटिया के बड़ा शौक बाटे। आ हमहू सोचत है कि हमें एक ठो भगवान बिटिया दे दिया, यह नाते हम तीसरा नंबर लगाही। दूसर के दाई बड़ा उम्मीद रखे रहन कि हमें बिटिया भगवान दे दिहैं, लेकिन बेटवा दे दिहिन, यह नाते हमें तीसरा नंबर लगावे के पड़ा। हमें बिटिया एक ठो चाही कन्यादान करे के लिए ना। बहुत घटिया तोहरे दुनो परानी का सोच बाटे। बिटिया चाही, बिटिया के लिए लाइन लगाइ लिहिन, दादा रे दादा। मुँह के मांगे बेटवा पाही, बेटवा में नाई खुश हई, बिटिया लिहैं, कन्यादान करिहैं। अरे बिटिया ना कुलच्छनी हुआ थी, कुलच्छनी। तुहें लूटे अइहैं, लूटे, लूट के लेके चली जइहैं, चली। जौन घर घर बर्तन माजत बाटू ना, तब कुल निकल जाई, कुल लूट के लेके चली जइहैं। देखा भला सासू के, कैसन दूसरहू के बोलत हई, चिल्लात हई बिटियन के लइके, हैं? अरे जैसे इनका सोच विचार बाटे, का वैसे सबके होइ जाई, हैं? सभे नाई बिटिया से नफरत करत है, जैसे अपना करत बाटी। अरे तो सोच सोच के इतना टेंशन होत बाटे कि भगवान सही में हमें कहूँ बिटिया न दे दिया। अगर बिटिया दे दिए तो ई बुढ़ंची पक्का, पक्का हमार मर्द हमसे छोड़वाए दी, मेरे मर्द के दूसर बियाह करवाए दी। हे भगवान, हमार बिनती बनाए, हमार सुहाग बनाए रहो। अरे मालकिन, ई का बोलत बाटू कि लूटे खाए आवत ही? अरे लक्ष्मी जी बहुत सौभाग्य से घर में सबके आवत ही, ऐसे नाई आवत ही। तो हम उ सौभाग्य प्राप्त करे चाहित है मालकिन हो। हमें बिटिया चाही, बिटिया का हमें बड़ा शौक बाटे। मालकिन गलत बोलत हिउ, बिटिया कुलच्छनी नाई, लक्ष्मी जी होत ही, लक्ष्मी जी। हाँ, जेकरे घरे पैदा होइ जाती, आइ जाती ना, तेकर घर स्वर्ग होइ जात है, स्वर्ग। ऐसे ना बोलाओ। सुना, ज्यादा भाषण ना दे बिटिया के ऊपर, ठीक है? हमरा छोटकी पतोहिया पेट से बाटी, हमरे छोटकी पतोहिया एक बेटवा होई, बेटवा, इन्हें बिटिया चाही, बिटिया। और हमरे घर में अगर काम करे के बाटे ना, तो बिटिया टिटिया का नाम भर लिहू भर ना कि हमें बिटिया चाही, बिटिया ऐसे होती, बिटिया वैसे होती। हमरे नजर में बिटिया कुलच्छनी होती, कुलच्छनी। ठीक है मालकिन, आज के बाद हम कभो भी नाम नाई लेबे बिटिया के ई घर में, ठीक है? हाँ, लिहू भर ना, अगर गलती से लिहू ना, तो फिर वह दिन भुला जी, तोहरा आखिरी दिन रही घर में, फिर काम ना मिली तुहा कहूँ। नहीं मालकिन, हमें काम का बहुत जरूरत बाटे, हम कभो भी नाम नाई लेबे। जा, जा अपन काम करा। छोटकी पतोहिया। हाँ, हाँ, सासू अम्मा। बेटवा चाही हमें तुमसे बेटवा। हाँ, ई नाई कि बिटिया पैदा कइ दिहु। कान खोल के सुन ले तुहू, एक दाई नहीं हजार दाई बोलत हई। बेटवा चाही बेटवा, बेटवा किहु। हाँ, अरे सासू अम्मा, हम का अपने पेटवा में गढ़ लिए बेटवा बिटिया? हैं, भगवान जौन दीहे तौने होई ना। बड़की दुल्हनिया। हाँ, हाँ, सासू अम्मा। समझाई ले का, बहुत पटर पटर बोलत ही। कह दे हमसे जबान ना लड़ावे, और सिखाई दे ना, समझाई दे कि हमरे खानदान में ना बिटिया नहीं बेटवे हुआ थी, बेटवे। तेनहू के बेटवे हुई हैं। हाँ, होई बिटिया होई। हाँ, बेटवा का सपना देखे, बेटवा का समझाई देना अच्छे से। हाँ, ठीक है सासू अम्मा, समझाई दिया भाई। अब मुँह ना निहारो, खाए लो जल्दी से और जाए के आराम करो छोटका दुलहिन। ठीक है सासू अम्मा। 4 महीना बाद। अरे मलकिन, ऐसे काहे टेंशनान बैठी है? का सोचत हू, का चलत बा तोहरे मन में? हे जी, हमरे बहुत डर लागत बाटे। जैसा दिन नजकरात है, वैसा हमार डर बढ़त चला जाता बाटे। कैसन डर मलकिन? ए जी, तुहें तो मालूमे बाटे ना, तोहर अम्मा हमें का धमकी दिए है कि अगर लड़का नाहीं होई तो तुहें तोरे नैहरे भेज दियबे, हमेशा के लिए तोहार दूसर बियाह कराई दियबे। आ कहूँ सही में हमें लड़का नाहीं लड़की होई के तब हमें भेज दिए, तोहार दूसर बियाह कराई दिए। तो एकदम सही बात है, अगर तुहें अगर बिटिया होइगा ना तो अम्मा पक्का तुहें भेज दी हमेशा के लिए नैहर, काहे कि अम्मा जौन कहत ही ना तौन कई के देखावत ही, कई के। ई का जी, तू ऐसा बात करत बाटे? हमें समझावे के लिए, हाँ, हमें तसल्ली देवे के लिए तू अपने अम्मा वाली करत है? अम्मा वाली नाई करत है मलकिन, जौन सही बात है उहे बतावत है तुहें। लेकिन तुहें काहे के टेंशन होत बाटे इतना, हैं? हैं? तू काहे ऐसे सोचत हो कि हमें बिटिया होई? ऐसे बिल्कुल भी मत सोचो कि हमें बिटिया होई, सोचो हमें बेटवा होई, बेटवा। ना हमार नसीब थोड़ी ना खराब है जौन हमें भगवान बिटिया दी है। ई कुल कैसन बात करत है? सासू अम्मा के एक बार समझ में आवत है कि पुराने जमाने का है, पुराने जमाने के ख्यालात बाटे, लेकिन अपना तो यह जमाने का है, हैं? पढ़ा लिखा शिक्षित है, तब वो ऐसन सोच रखत है कि बिटिया हो जाए तो नसीब खराब होत है, जेकर नसीब खराब होत है ते ही बिटिया होत है का? आज के समय में ना बिटिया बेटवा में कौनो फर्क नाहीं होत है, काहे नहीं समझते हो? तू हमें समझाए बैठी है, हैं? बिटिया बेटवा में कौन फर्क होत है, हैं? बिटिया ना लूटे खाए खाली आवत ही, लूटे खाए, बाप महतारी के परेशान करे आवत ही। सीन पसीना एक कई के जिंदगी भर कमा, ओकरे बाद लूट के बिटिया लेके चली जाती, चली। यही नाते बिटियन से सख्त नफरत हमहू करीत है। हाँ, एक दने हजार दाईं कहे है, काहे तू हमेशा सोचे लू कि हमें बिटिया होई तब, बिटिया होई तब, ई नहीं काहे नहीं सोचती कि हमें बेटवा होई तब, बेटवा होई तब? हाँ, हमरे पूरे खानदान में ना कभो भी केहू के बिटिया नाई भवा, तो तुहू के भी नाई होई, तुहू के भी नाई होई, बेटवा होई, बेटवा। ठीक है, अब हमार दिमाग ना चाटो, हटो, हमें सुते जाओ। हे भगवान, सासू अम्मा तो सासू अम्मा, एनहू के सोच वैसे ही बाटे। हम कौने घाटे लागब दादा रे दादा, अगर हमें बिटिया होई गे तो हम का करब?